यही कुल करे। नू लव you, हम उहाँ तोहरे लगे नहीं आउब, करियवा संगे हमार बियाह कराए दे। काम इतना घरे में फैला बा। ये आई हैं ससुरैती, भाई, इन त ऐसे लागत है कि सेठाइन होई गए हैं, ना काम जिन बोले, जिन कोनो धंधा बोले। हमें जान से पता न कैसे अपने घरा करत रही है। मेरे खाना बनवा, ले आई है तेल गमकौआ राजा जी। का है? बक। अब डांटू जी समझो कि नहीं? का है? भौजाई हऊ। भौजाई है। और तोहका लाज शरम आवत या नंदे के डांटत यौ, छोटवा नंदे के? तोहे लाज शरम आवत बे, सबेरे से लतियान है, काम धंधा बनाओ खियाओ, तोहरे आँखी नाहीं देखाते, बोलत तो कहबू कि हाँ, बोलत उल्टा सीधा। और तू हमका सुनावत, सुनावे के तू हमका सुनावत यौ। एक काम कर, तू ऐसे ना सुधरबू, यहाँ आवा। यहाँ आवा तो का सिकोरत हो ऐसी? का समझे तू इतना कस के पकड़े हो? ननद का औकात तोहे ना दिखा रहे, लेकिन अब तू जानबू ना, ननद का चीज होत ही। इधर ही आवा तू, इधर ही आवा तू। ठीक से कह दिए है, यहीं रहू तू, यहीं खड़ी रहू। आओ जरा, अब बतावत है तोहे। पता न का हमेशा देख के जरत रही, यही से पता यही हमार सास भई हैं। सास नाई भई है, ज्यादा बोलबू। बैठा, एक आध घास ही आओ। आई जाओ। एक बात हमें बताओ, ये मोरचान कराही तू हमें देव माजे बिना? अच्छा, मोरचान कराही। और जब लोहे काने में पहन के चली आई रू बियाहे के, तो तोहरे बाप नाई शरम आई कि हमार बिटिया मोरचान काने में पहन जातिया? तोहरे बाप के लाज शरम रहा? बाप पे मत जाओ कर दीदी, हम बता देते ही। हाँ, ठीक है बाप ना? पे ना, बात चुन्नी उपार के मारब, नहीं का कराही माज नहीं, बताई देती है। तोहरा औकात तोहरे समझ में आ जाए। ना माजब हम। अगर 10 मिनट के अंदर कराही ना मजान, नहीं जरी बा, 10 मिनट नहीं, 20 मिनट के अंदर कराही ना मजान, तब देखा तोहर का हाल करी थे। अगर तू हमरे भाई से हमार शिकायत किहू, तोहर लात मार के घरे से बाहरे करवाई देबे। लात मारबू, देखी तोहर कितना लात चलत है। लतवा तोड़ के ना, ओके लाते में पकड़ा देब, जान लू। जरी कराही पकड़ाई गई ना, आवा माजा, हम माजब थोड़ी। तोरे बाप का कर्जा थोड़ी खाए आई हम। नौकरानी बने के लिए आइन या जरी कराही हमें दे हैं। तोहई माजे हो तुई। हमें कमजोर जिन कराही हमें देख गए, इन्हें माजे बिना खुद काहे न माज ले तू। खाली मुँह बोले बिना अब जांगर ना चलते। ओ निगोरू कहाँ है न? बहिनी के बड़ा पच्छा लगी चलत है ना तो बताइए ना। आखिर पता न चाहत कहाँ है ने, काजी का करता है ने? का है? हाँ, बोलो। खाली फोन ही चलो बा, घरे में तोहरे का तांडव हो तो कुछ ख्याल बा? का भय? का भय? तोहार बहिन जो ना अकरदाबाद भई है ना, एकदम दिमाग खराब कर देन। हाथ हमार देखो तो मुड़ेर दे रहे हैं, देखो तो पूरा लाल हो गया बा। और जरी कराही हमें दीन वो मोरचान माजे बिना कहते 20 मिनट में कराही माज के दे। ऐसन तो हो ही नहीं सकत, तोहार हाथ मरोड़ दे होई, तू हाँ, बड़वार तो हो। हाँ, तोहार बहिन है ना, काहे तो अपने बहिन के मनबा कोनो बात? अरे बड़वारे पे हमें इतना दिन से बेपरत है, हमें ना मालूम बा। अच्छा, हाँ। मतलब जब तक तू अपने आँखी देखबा न, तब तक मनबा ना। और का? जरी कराही वा फेंक के आइन हमें माजे बिना। कहाँ फेंक दीन है? कहाँ फेंक दीन है? कहाँ तू तो घरे में खाली बैठा रहबा, मोबाइल में भिड़ान रहबा, पबजी, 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 पबजी का आगे घरों में कुछ देख लिया करा होत बा। हमार बहिन ऐसन हो ही नहीं सकत। नहीं, तोहार बहिन बहुत इंद्र के परी है, इनके कुछ नहीं कहती, ना कुछ बोलबे करे। अरे बोलावा राज क्या? कैसे तांडव करे हैं हमारे संगे? तनी आवाजिया धीरे कइके बोले। ना करब धीरे, ते गाँव देश हो सुनई ने कि हमरे घर में होत का बा। यही कुल तो करवावत हऊ है। हमार बात दबावा मत किया कर, हमरे संगे होए, हमार जीव जरे तो हम बोला वैसे। ठीक है, अपने बहिन की सच्चाई देखो को ने चला। वो का करत हन, एक काम ना छुए के, ना करे के, ना धरे के। एक सबेरे ठंडी में हम उठत हई, झाड़ू, बर्तन, पोछा, वो करत हई, बनवत खियावत है, का उनके आँखी ना देखत है, हाथ ना बटाई सकती नो। चल देखी कहाँ आइन। जा देखा तोहार बहिने नियर। चला देखी। चला देखी। अब मस्त बा मोबाइल हमार, बढ़िया बा। ई हमार भौजी ना बड़ी हरामी बाटे। गोरका माई नहीं त इनके हाथे में करिखा ना लागे, कराही माजे दे दे, छरछराने न कैसे। भैया तब यही ना, तब से काका के गाना वाना गाइले मस्त के। हाँ, नेनुआ जैसे पातर मोर कमरिया ए बालम, नेनुआ जैसे पातर मोर कमरिया ए बालम। तू आवत नाई बे? हाँ, एक ही तो बन गया। भाई, तनके तनके बनई न, का पता आ जाई ना केहू, बड़ा दिक्कत हो जाए। ड्रेस चेंज ना किए, तो ना किए, यही बनैले। अच्छी तो ऐसे ही लागत यही हम, केहू से कम थोड़ो ना है। कुचुर कुचुर आँख करे एक झउआ बार बा छछुनरऊ हो। देख ला, देख ला या छछुनरऊ। ई का पागल फान फाने है तेरे? ए? ई बोलत रही, एकरे साथे काम ना कराए देवे के। भैया। और तई पगलपन मोबाइले में वीडियो रिकॉर्ड करत है। ओ, वीडियो ना बनावत रहे भैया, देखी बस। ते, देखी, देखी इधर, फोन पहली मांगत बात है हम। इनसे छीन ला, ठीक है? फोनवा इन्हें बर्बाद करे एकदम से। ये देख ले। हमार नकिया कटावे लगी, का जे वीडियो देखे का कहे? भैया, हम कुछ, वो तो ऐसे हम चलावत रहे, गुचुर गुचुर जिन करे। मोबाइल के एकर मोबाइल उबाइल दा हम लेके का नाम है, मोबाइल रहाई दे, हम लेबे, रहाई देते। हम अपने ओर से कैसे बतियाबे अपने बॉयफ्रेंड से? देखो। एक ठे काम ना करवाई सकत हो तू। करवाए भैया, बर्तन मांज के आवत है यहाँ। अच्छा, और सुना, पहले जरी कराही हमें मोरचाहन दे के आइन, 20 मिनट में साफ करे, एना करवा दे, चला तो हम नहीं आधा भैया, घंटा हम दे। बर्तन माजे, दुआर बटोरे, चूल्हा सहिते है, एक कराही राम के भौजी तू माज ले। तो हम देखे होई तब ना, ये तो वीडियो बनावत हो तू। नहीं, हम वीडियो नहीं वीडियो बनावे टाइम है। हम जाते माजे भैया। माजे का जाता हुआ? माजे। देखा, जब बात परी तो कैसे कूद के भागी नहीं। जात है माजे। ले, ई मोबाइल लेके बर्बाद हो जात बा का ई? देखा मोबाइल में गाना बनावत, नाचत ही नहीं। हमार बात ना समझ में करे। तू संभारा, तू अपने आप के, अपने बहिन के, भैया हम कुछ नहीं। ठीक है? पागल हो जा, अभी तक गउँवा देसवा में नकिये कटवाई दे का? समझे में नहीं आवत है। बतावा, ई कुल वीडियो, कितना वीडियो भरे बा इनमें, हैं? अच्छा, चला, हम इनसे बात करत हई है। इनकर जौन इतना आदत खराब होई है ना, हम जानत ना रहे। हाँ, बड़ा खाव खाव करत रहू ना, करवाई तो है खाव खाव, देखी फोन भौजी, का का। भौजी, मोबाइलिया दे दे तू ना मार। काहे? अब ना उचड़बू? खुद ले जा, बोल ला, पटर पटर तो हम मुँह चलत है सीरियस। और तू गाँव हमरे भैया से बताए दू, लब से तोहरे लाज ना आई, बताउब ना। पानी ना पचत तोहरे। बताउब ना, तोहर कर्तव्य ही वैसे ही बा। और कौने ढंग के तू हमरे संगे बर्ताव करो, तोहरे समझ में आवत कुछ? अरे छोट ननद रही तार। नुनु जो ननद वैसे रहत ही छोट ननद। मोबाइल दे दे। नहीं, हम ना देब। बोलाई का? मोबाइल के मैसेज आई बा, देख न ले। केकर मैसेज आई बा? मैसेज नहीं आई बा, वो हमका ना, वो सहेली हमार ना, ओता कुछ पूछत रही ना हमके, वो बतावे के रहा हमका। सुनत है वो? चुप रह तू। काहे, काहे? नहीं, नहीं, भौजी, जिन बताओ, भाई, जिन बताओ। काहे? भाई, हमरे पर बहुत विश्वास, भरोसा करत फोन ना देब, हम फोन ना देब। भौजाई है, वो जिन बताओ, भौजी। तब यही पहले सोचे हो, तू भौजाई है, ननद भौजाई घर में कैसे रहत हैं, तोहे पता बा? भौजी, गलती होइगा, हम ना होए, ना, ओके गलती सुधा, हम ना देब फोन। फोन ले खो जा अपने भाई से बात कर। भाई से कैसे का? भाई, मैं तो दू थपड़ा लहा दे, उ सब जब मारे ना हमका। वही लाए बटबै केहू। कबो रील नाहीं बनवत रहे, आज पहली बार बनावत रहे, वो पकड़वाई दू भाई से। का करता भाई, वैसे हमें न परेशान करे हो तो हम न बोले होई। अब कुल काम करब ना। न कुछ न करबू तू। हम करब दुआर तू बड़ी बटोरब, करतबी हो बर्तन माजब, चूल्हा सहितब। पहले जा करा, उठा जा। करा ये जोन हमें दे रहा हूँ माजे भी ना। जा तब देबू मोबाइल? हाँ, हाँ, जा, जा। जाते हैं माजे में। हाँ, जा। हाँ, मोबाइल दू तब हमका। हाँ, जा तो देवाई। देबू ना भौजी? हाँ, हाँ, जा। एक कई माजब, लेकिन तब तू माज लो कुल। और के माजे? तोरे घरे वाले यहीं मजी। अच्छा, ये मोबाइल ना दे, अब हमका नौकरानी बने के रखी हैं। जा, ढेर सोचा जिन, जा। काले माज के लेके आवा। चली जा, बोलाई के ना, आ गई। हम जाती है, मार। ये आई मोबाइल आने, कैसे से फलाता इन्हें बहिन के। देखी करे फोनवा में बा का का चीज। अरे राम रे, इतना अति कई दे हैं, इतनी अति कई दे हैं इनके भैया, कोनो हद ना आवे इनकर। पहले तो खूब उछड़ी ने, कैसे अब आई के गुच्चे होई गई। कर, अब तो हम एक काम ना छोड़, जोन छूता रहे ना, जा, वो ना करबे कब। लेवाई दे तुम्हें फोन हम। हाँ, माजा, माजा, लखा जिन। अब वहाँ घर में सौर निकारते खलियाई की। और लखवाई दे हम। अभी साहेब बर्तन माजा में मोबाइल दही, कुकुरिया ना बड़ी हरामी बकनी का जाई, भैया से दाग दिए सा। हमार भाई हमका बतावा गलत नजरिए से कबो ना सोचत रहा, आज देखा जान गया कि हमार बहिन गलत बाटे। जा भौजी, जैसन केहू बताई तो पहले मोबाइल एक दाईं लई ले, कराही माज के, तब तोहे बताई हम। छी, हमार हाथ गंदा होइ जाए। आई इन भौजाइन माजे के चाहे, इनका लगाई दीन हमका माजे। घबराऊ जिन, आज बा कबो माज दिए ना, फिर बताऊ। छी, ओसी भौजी देखत नाई है, ओसी चलते धोए के घर में धई देबई। अब ना पूछी कह दे माजे है। अब मोबाइल लई लेई तई तो बताई देखत नाई है ना, देखत नाई है। जाए दे, अरे धोई दी है, हाथ हमार करिया हो जाए के माजे। अरे केहू आवत लागत ले भाग जाई। मजा आ गया? हाँ, ऐसे लगी रहा कामे पे। हाँ, धरा माज के धरा, अंदर पोंछ के धरू, न मोरचाए जाए लोहे का है। तोहे तो हम ऐसे खटाऊ घबराऊ जिन। भौजी, हथवा गलि गवा, बहुत तेज गलता। काहे, हमार नाई गलता, अब पता चला कि कराही मार दू। तो अब कैसे मोबाइलिया हमार ढाका दिया हुआ, अब देख जाए कि तोपत या हो का? का तोहर फोनवा? अबे ना दे, कहाँ गया? उनका का बोलावत हऊ? अब तो फोनवा तू लेबू ना तो बुलाई ले। यहाँ आवा हो, फोन सही कहा बा, भौजाई कुकुर ही होत। का हो? हाँ, यहाँ आओ, बैठा, बैठा। हाँ, ए भैया। तुम्हें गोड़वारी बैठावा। अरे, आवत आजकल के मेहरारू बाबा आए ने गोड़वारी बैठावत है। अरे, तू तो और पुराने जमाना में जियत रहा। मेहरारू का मन बा ना। ए भैया। हाँ। फोन हमरे नहीं। ससुरे से फोन आए बा, भौजी से मोबाइल मांगते ही ना देता ही। ससुरे से फोन आए बा, मोबाइल दे दे, बतियाए ने, अब मोबाइल तोहरे लगे रहे चाहे। नाही, वो फोन केकर रहत है, फोनवा उठाए के बतिया के है। नहीं काहे भैया, का बा? हमरे उनकर फोन है। केकर? तो हम उसे फोन मांगत है। द भैया फोन, हमरे उनकर फोन आए बा। आई उनकर आए बा, त देखा उनकर है, केकर और है। भैया, हमरे उनकर फोन है, त हाँ। ई फोन हम उनसे का बतियाब? बहनोई है हमार, का बतियाई उनसे? कौन बहनोई है, पहले ही कंफर्म कर ले। अरे, त का उनके चाटियन का? अरे, होबे करी देख उनका। लो भैया, ये तार मेहरारू ई गलत मत बोलत है। सुना पहले, मैं बोले के सहूर रखत है। सुना पहले हमार बात। ओ एक ही होई, उन्हें भी ना पर तुम्हें भी ना पता न कैसे होई। देख ला, ऐसे बोलत है ना, मूड हमार खराब होई, तने का बा तू कहा तू? उल्टा पुल्टा बोलत है, ये सहूर ना है तोहरे, इतनी बड़ी होई गयो तो है। एक रील का बनवा देख ली रे, हमरे लिए ना एकदम पहाड़ खड़ा कर दिए हैं। रील तो गलत बनाओ तू। अब माफी मांगती हूँ भैया, वैसे गलती ना होए, हम रील सील ना बनाए। तोरे ससुरे वाले दइहें, हमें औरान दइहें, तोहे दइहें। नहीं, ये नहीं भैया, हम ना बनाए। कहीं का नाम आए, भाई ना अपन छोड़ दे, का नाम आए कि ऐसे रील बनावे, वीडियो वायरल करें, का नाम आए, जे देखे, का नाम आए, घर के पतो है नहीं। ना बनाई भैया, हम ना। मोबाइल ये दे दे। मोबाइल लेके खाली कहले बात कैले, बात के मोबाइल तू रख। तू संभाल रही, तोहार बहन हमरे बस के नाहीं करता बार भाई है, ये क्या सुनत ही ना। देख ले भैया, ऐसे ऐसे बोलत ही हैं। मुंह बंद कर ले, ठीक है? गलत करे हो तो सुनत पड़बे करे। एक दाईं गलती सबसे होत है, एक दू दाईं। एक दाईं इतनी बड़ी हो गया तू गलती करे। अब ना करब ना भैया। छोटवार रहा तो चल जाता, का नाम है, इतनी बड़ी बड़ी हो गया तो जब गलती करे। भैया, भैया खाली करे हुआ है। मोबाइल ला बतिया के मोबाइल हमें लिया के दे दूँ। ठीक है। यहीं बैठा है हाँ, बतिया। बस यहीं बतिया। आवत है भैया। ले, गई भैया, भैया करत कहीं। अरे तो बतिया, का बतिया, का ना बतिया, अरे तू ओकर चाल नाहीं जानता है, बहुत तेज बा। तो तुम्हें ध्यान देवे चाहे। कहाँ गणित पीछे पीछे लगी रहा पा। ये है, कौनो बात सही निकलत ना है तोरे मुंह से। का सही निकले, जब सही बोले सुनत है। अब उतनी बड़ी होई कि हम तो बोलत ना है, बात का बोली? जिन बोले तो फिर भौजाई हो तो तुम्हें कम से कम देखे चाहे। भौजाई नहीं है, व्यवहार हमरे संगे करत ही, जो सोची, तो कैसे बात करत है। जौन बोला तौन ओकर जवाब देते ही चली जाबू। ना, ई ना कहू कि नहीं, तनी हम साथ दे देई। चला ठीक बा। हाँ। देखत है कितना हमार सुनत है इनने। अरे, ए, हमार कोट खराब होई गई बाटे, गंदा होई गई, एके साफ करने आवत पहले। अरे। तो से तो ना देखा जा, ठंडी में निकल निकल पकड़ा दे, मैं धोए भी ना। धोबू ना तो के धोए? धोबू। अब अभी तो बर्तन माज के आई है, तू धोए ना सकत है? मारे की रच के आज गई देखा कराई दो दिन बर्तन, तो देखा कि हमारा काम ना देखा था दिन भर। जल्दी धोए दे, हमें कल जाए बाटे, तनी ओकरे जाई, तनी घूमे आई, देखी हाल चाल मिली, लेते का हाल चाल हमारा काम ना देखा थे तू आई। कौन काम देखात बाटे? एक कपड़ा धोए दे दे तो कामे कइ दे हुए। जाए बाटे, हम ओकरे घरे जाए बाटे, तनी जाब देखब। ओके साफ कइ दे, काल सुखाई जाए चाहे। हाँ, ठीक बा, हम जाते सोए, अपन सोवा चाहे, जौन मन तौन करे, हम काल सुखाई चाहे। या अपने बहनी के दे दे, अपन धोए। कहाँ गए फोनमा लइके बतियाए? घून आइ गया। हमें कब चली गई। इहरौ नाय देखात हइन भाई, कहाँ हइन? अरे राम रे, यहाँ देखा, यहाँ लपटियान हइन। आगे जब तो पता चल जाई, इधर ही मुँह। ये जगह ना हमरे लिए ठीक बा, कहीं चुड़ैलिया ना फिर ना आगे टपक जाए हमरे पीछे। आज हम अपने इनसे ना जान से बात ना कह पाए। हेलो। हाँ, हेलो। ए हमार करेजा, हमार बात सुना, ध्यान से सुना, ठीक बा? हाँ, बोला रानी। हाँ, I love you नाहीं बोला हमका। I love you, रानी। हाँ। अच्छा, ई कहत यही ना, एक बात सुना हमार, ठीक बा? हाँ, बोला रानी। बहुत डरत यही, बहुत जल्दी बात करे के बा तोसे, 1 मिनट के अंदर बात खतम करे के बा। हाँ, बोला, बोला। ना, आज हमार भौजी हमार मोबाइल पकड़ाई गए, भाई, भैया के लियाई के आइन, मोबाइल हमार पकड़ ली, और तोहार एक दो मैसेज ना हमरे भाई के पता चली गवा बाटे, और हम कहत यही ना, सुनत या हमार बतिया के ना? हाँ, हाँ, बोल, जल्दी जल्दी बोला तू। उ हमार बिदाई, अब जौन हमार भौजी चुड़ैनिया आई बे ना, अब उ बिदाई यार हमार करवाई दे। कोशिश करी था, हम ओकरे पास जाब ना, बताई देती है, कुछ करो यार, जल्दी करो, समय नहीं है मेरे पास। तोहरे नाते हम शादी नहीं किया। हाँ। अब तू जाबू उनके लगे? का बताई ना, जल्दी बताओ तू हमसे मिलबा कहाँ, काहे कि अब मोबाइल हमार छीन उठे, उ भैया खाते मोबाइल चली जाए। ई हमार भौजी ना बड़ी सातिर बाटे, जानता, हमरे पीछे पड़ गई बे एकदम से। तू मोबाइलिया पटक दे, नंबरवा उड़ा दे, जहाँ कहा तहाँ आ जाई हम। 1 घंटा के अंदर जौन हमरे बगीचा में आम के पेड़ बा, वहीं तू आवा, ठीक बा? अच्छा, बगिया में? हाँ। ठीक बाटे। और हम बहुत जल्दी हो सके हम आई जात है अब्बे। तू हमका भगाई के लेके चला, हमका यहाँ घुटन होती है, अब हम तोरे संग रहब। हाँ, ठीक बा, ठीक बा, हम जल्दी आओ। घंटा के अंदर आवत है। I love you too। अबहीं हम बोलाइत है। हे निबहरू, कहाँ से है? काट दे। सुनत है हो, यहाँ आवा, यहाँ। लव you to. चल तो इधर आ, इधर। का बा? इधर है, देखा तोहरे बहिन के करतूत। का होई? आ देखा, फोने पे कन कैसे बतियात है। लव you जानू, लव you जानू, इधर आ, इधर आ, इधर आ। केकर लव you जान से नंबर सेव बाटे? हाँ, पकड़ा, तोहई हम। नंबर तो पहचान में ना आवत, रुका, मिलावे दे हम। हाँ, मिलाओ। ऐसे तू काम कर दे ना, बहुत गलत कर दू। तहाँ तो मारा मुँह टूटी जाए, जान लू। लबर लबर लगी हो, तब का तो फोन लग, कब से गायब कहाँ हो तू? फोनवा ते उठौते ही नहीं बाटे। ना उठाए ना, उन्हीं बहुरा जान गए बाबा। का भाई? आवई नहीं, बहुत बेइज्जती। कब्बा के फोन लेके लपिया बतिया तहिन। तोसे हम कहे का ना फोन बतियाए ले, फोन ले लू ने। तोहई कहा ना ला बतिया के दे दू, तोहई बोले के सामने। दे रहे, ओके घरे बात करे बिना हम पीछे पीछे लगी तो पीछे लगबू। तब उहे समझावा है ना, हला ले। तोहर बहिनी तोहरे बस कहीं हम ना समझाए पाऊ बहिनी। ई का फाने हो नौटंकी, केकर नंबर रहा हो? भैया, उन नंबर रहा, हाँ? नहीं जानी। इतनी छोट से पाले, इतना बड़ी होई के कहूँ मारे पूछ जाता? हैं? तोरे ऊपर इतना विश्वास रहा, हम मेहरारू कहे के मान नाहीं रहे, तोर बात पे हम विश्वास रहा है, हैं? एकर विदा करे थे। चला उठा। एकर विदा करे। उठा, चल। उठा जल्दी से। सोचे रहे हम बाहर नौटंकी, चला। मगर का नाम है, ये तो हत्या कइ दे हैं।